भैया हो, हे भैया, उठा, उठा राजू। के यार? बाहर ना यार, ये कहाँ कोलिवा में ताकत है यार? या, बैठे। प्रधान जी। आवा, खाए के एकदम गादर बा कोलुएस, कपड़ा सपड़ा ना तोहरे। प्रधान जी, एक्को खरीदवान ना, इतना पूरा बारात बीत गए, तोरे पीछे पीछे गए हैं, लइया लइया डिग्गी में कुल दया खाए हैं। हाँ, खाए हैं डिग्गी में। अरे, रास्ता वास्ता सरे बनवाए ना आई है कौनो बिल्कुल ही। तो प्रधान के है? प्रधान हम ही नहीं हैं के। बनवाए के? हाँ, लेकिन सही कहते हैं। हाँ, हेलो जानू। हाँ, कहाँ बाटू? हाँ, अब भाई आवत ही, प्रधान आए थोड़ा घूमे। केकर फोन है? केकर फोन? प्रधान जी, वो जन है ना मैडम फोन कीने। कौन मैडम? अरे, है ना, के माल पटाए। तो ओका ससुर हमने बिहान मनई बोला के ना बद्धी कराई देब। और न रहे बांस न बाजे बांसुरी, तो तार दोनों गोटी निकलवाई लेब। प्रधान जी, ऐसे जिन करे। हाँ। हम भले कहें, हम ये कुल छोड़ देबे। का छोड़ देबे? मालिक से न बतियाबे। नहीं तो यार, हम देखत है, पेमेंट ना लेता तू। पेमेंट अबे 8 महीने के रोके हैं प्रधान जी। रखा फोन, फोन रखा। रख देते प्रधान जी। अब रख देते प्रधान जी फ्री में। प्रधान के है? प्रधान आप हैं। तो हमें ओढ़ावा ना, अपने ओढ़े है। सिर्फ मुफ्त के रोटी तोड़त है, बस खाए लेबा, अढ़ाइया खाए के चलबा राम अड़े से। एकदम भा जैसे प्रधान चलना जी। कुंभकर्ण भा है। के हुआ? का दुल्हन? के हुआ है? हमार भौजी गई नैहरे। कहाँ गइन? नैहरे। नैहरे का करे गई हन? घूमे टहरे। घूमे टहरे। बारात उरात नेवता होता है क्या? वो जौन कॉलोनिया ना आई रही? हाँ। तो उमन के 50,000 रुपये कह दो भैया निकाल के बैंक में से दे देइहैं। अच्छा। हाँ, कह दो प्रधान आए रहन। ठीक बा? बता दो फोन करके। हाँ। हाँ, और कह दो भैया सुबेरे तक दे देइहैं, बहुत जरूरी है। देखा का भैया आवत हन तब बताई। हाँ, ठीक बा। चली तब हमसे? चलते ही तब, हाँ? आओ, आओ। आवा, चला। प्रधान के है? प्रधान ही है, बंदूक उंदूक ले बा। बॉडीगार्ड है, प्रधान हमें हमको हवा, ठीक है? प्रधान आप हैं, बुला के प्रधान जी। तोहार बुद्धि चलाई गई बे, पगार लेता हम मुफ्त के। भैया हो, हे भैया, उठा, उठा राजू। के है? बाहर ना यार, ये कहाँ कोलिवा में ताकत है यार? या, बैठे। प्रधान जी। हाँ, बैठे। अब तोहार जो है ना, भूसा में सोवे के समय चला गया। चला गया? हाँ। का होए, भूसो बेच दिए का हमार? बेच ना दे, देखते ही यहाँ ईंटा उटा गिरवा दे, कॉलोनी बने। हाँ, बैठे प्रधान जी, कॉलोनी बनवावत हा, गिरा दिया है। का करे चला आया तब? वही जानता है, मलवा चाही। निकलवा है कि नहीं? का? पैसवा। पैसवा तो ईंटे गिरवाए उठा बा। अरे उठा के जो हमार कमीशन हुआ 40,000। आज तो छुट्टी है, संडे कहाँ गए, जाए नहीं पाए। संडे है यार, आज मंगर है। हाँ, तो आज कौनो त्योहार है, ये बंद बैंक। आज कौन त्योहार है? त्योहार हो तो छुट्टी रहत। आज कौन त्योहार है? कुछ ना हो आज। त्योहार ना होए? आज का त्योहार है? कैसे यार चूतिया बनवता है? हाँ, तो प्रधान जी, हमार तबीयत सही नाई बाटे है, नाई निकाल पाए। अब देखा, बिहान उहान जाब, निकाल के दे देब तोहका। तबीयत नाई सही बा तो का बावंट बहाना बनवता है? सीधा सीधा कह दे, तबीयत नाई सही बा। हाँ, नाई तो हम काहे बताई दे। हाँ। अब केस बड़ा बॉडीगार्ड उठ ले घूमे लागे, बंदूक बंदूक कहिए ले ली है, अबे तो पहले रहे, नहीं नावे कर लाई। जनता है हमारे पर हमला हो गया है। हमला तो होबे करे, जब लूट के रखबा जनता के तो का होए? तोहार सही के सारी करामात है जो हम जेल गए रहे, ठीक है? तो हमार कवन करामात तोरे से है? करामात है। हमार कवन करामात है? तुमसे उल्टा गवाही दे रहा हमरे बारे में। कुछ ना है, जब ईंटा बाद में गिरवाया है तो बताए दे वही हम, हम कुछ ना कहे रहे। बताए दिए। चला ठीक है, जौन करा, कौन करा ठीक है। अब आगे से ना कहिए, जौन बा ओकर निकाल के 40,000, तो हम सुबेरे जानता है, भेज दिए हमरे लगे। तो हाँ? 20,000 तो लेत हैं सब प्रधान, तू कहाँ से 40 लेत है? ज्यादा लेत है। अब जनते ही है, वो सरकार की योजना चलत बा, हमारा प्रधान हर घर प्रधान, मतलब घरे घरे सबको जाए के है। तो बस खाली कॉलोनी हमें मिले और कुछ शौचालय उचालय, नहावनी, बाथरूम, गरुआर उरुआर? सब मिले, लेकिन जब अपन हो जाए तब। अपन मतलब कमीशन भेज दिए, गूगल पे कर दिए। अब इनके आलम कि हमरे ना आए, नहीं बाद में वो फंसा हुआ हमका तो। ठीक बा? हाँ, हम भेज देबै, ओकर टेंशन जिन ला, बाकी काम करावा तब मिले, हम हाथे इकट्ठे ले लेना, कुल कराई के गोरुआर बनवाई दे हमार, अच्छा, नहावनी बाथरूम। हाउ करौनवा तोहार है? हाँ, लगाए तो है हम ही। तोड़वा देता 1 किलो, का होत है यार, अचार बनवाई है करौना के। नाही, उ फ्री में ना मिले, हमरे मेहरारू खातिर बाटे है। तोहार कुल मेहरारून खात, पिछली बार केलवो ना दिहे रहा, कहे मेहरारू खात है। हाँ, तो मेहरारू गर्भवती बाटे है, ओका खट्टा चीज ज्यादा अच्छा लागे, ठीक बा? हाँ, तो अभी ना, ठीक है। खरीद ना पाउबा, लूटा तब नहीं सही खुदवावा, जानते हैं तू? हम खुदवाए नहीं, खुदत बाटे है, मनई लगवाए देहे बाटी। चला ठीक, चल चली हमसे। हाँ। हाँ? जा, निश्चिंत रहा, पैसा मिल जाए। हाँ। पैसा मिल जाए, बाकी और काम करावा ना, जानता ही है। हाँ। फिर जाँच ओच लग जाए तो फिर अटक जाबा, तो कहबा अटकाई देहेन है, तो थोड़ा सावधान रहवा करा। ठीक है, हाँ। हाँ, गर्मी पेल केतना पड़त बाटे है, पंखा कूलर ना दे सकत है, देखत है बाकी प्रधान गाँव बाटे बाटेन है। राजू, कहता तोका एसी ना लगवा दे? लगवा दे, और बढ़िया रहे एसी। जाए चुपचाप नदी में नहा ले, लेता पानी बाहर नदी में ताजा। तो नदी कतहु बा, हाँ, खुदवाया कभो नदी उदी नाला वाला? प्रधान नदी खुदवावत है ना। अरे केहू खुदवावत होई, मांग करा, सरकार से मांग करा कि गाँव में नदी चाही। यार तू काहे भुकवावत है? नदी प्रधान ना खोदते, नदी अपने आप बहत है। अरे वो मांग करा, सरकार खुदवाए दे नदी, ऐसे बहवाए दे सीधा गाँव में के। अरे भैया तू का भुकवावत है? गाँव में केहू घर दुआर बोड़वाबे तू? नाही तो अब गाँव में देखत हा घर एक लाइन सब बाटे ने। हाँ। एकदम दुआरे से नदी खुदवाई दे। जौने सब सोझे नहाए वही में। भुकवावा जी, हम कहत ही बिहान अगर बाढ़ हो रहा है तो हूँ कहबा सरकार से मांग करबा के हमका बाढ़ आपदा आए, हमका मुआवजा चाही। भाई, वो तो चाहबे करी। तो फिर नदी अपने हिसाब से जाते के रास्ता अलग होता होगा नदी के। चला ठीक बाटे, हाँ। तोहरे बस कुछ बा ना, हम जना चलता ही, तू पैसा जानता हमार भेजवा दिए, ठीक बा, कोई जाने नहीं पावे। तबे अगला काम होए, तबे तोहार बाथरूम बने, तबे तोहार नहौनी बने, तबे नलका गड़े, और कुल में चाहिए हमका, ठीक? अरे तो खाली इधर के लागत कॉलोनी के पैसे, बाकी कतहु लागत ना आए। पाओ चुका तब। अब अपन ही नहीं से खुदवा भूसा सटा, ठीक है? चला आज, हाँ। मनई हटवाई दे, मनई भेजवा देता न, हटवाई उठत। हाँ, भेजवा दे, चलते बा। हाँ, चला, ठीक, चलिए तब। हाँ, चला। नमस्कार। चला, नमस्कार। आओ। पैसे हमारे में भेजा, और हम जानता है। आओ। आधा तू ले ले, आधा हम। हाँ, तो तब अपन खाता नंबर बता दिए, प्रधानवा से देखा, सावधान रहा। एकदम सावधान, हमें देखा, हाथ बाटे जाता यार, वहाँ। हाँ। का वो समझता है रे? प्रधान जी का अकाउंट नंबर बतावत रहे, कहे भेज दें तो आप आले में। हाँ। हाँ। आवा। अबे ससुर जानते हैं, कहे ना कि हम अपन करौना तोरे न देब, हमार मेहरारू गर्भवती बाटे, वो बहुत अचार खात है। तो प्रधान जी तोड़ ले क्या? हाँ, पन्नी ले आया ना? पन्नी, हाँ, पन्नी लीन बाटे। पिछली बार से केरवा तो कह रहा। हाँ। वो रतिये में काट ले, इस बार बहने तोड़ ले। हाँ, तो तू दुनिया जुट जा, हम छाता पकड़े ही। ठीक, पकड़े। तो दुनिया तोरा बंदूक ही रहे। आवा, दुनिया जल्दी, जल्दी तोरा, जल्दी, जल्दी तोरा। तोड़ के ना भर ले। बढ़िया, बढ़िया तोरा जौन जानता है, अचारे लाई होई। खा जी ने। तोर न्याय पावता मोटकू तू। 1 घंटा लगाए आए हैं। प्रधान जी कान कौन आवत बाटे? का हो जयराम भैया? अरे प्रधान तू आओ। हाँ। बैठे। कहाँ बैठी भुइयाँ? अरे लेकिन यहीं बैठउल है, कुछ नाई बे। बैठे रहा, कुछ नाई बे। ईंटा गिरवा दे, अब तक अतुकान रहे बहुत। कहिया कॉलोनी नाई मिलत बा। अब बनवावा, खुदवावा नहीं से। हाँ, तो ईंटो से का होए? तो पैसा नाई पास बा, पैसा मिल गए बा। खाता में नाई पैसा एको रुपया। तब कैसे ईंटा आई है? ईंटा हुए यार, 10,000 हुए, एक टाली मंगाए ही। एक टाली मंगाया, पूरा किस्त में पैसा आवत है। सीमेंट उमेंट भाई आए नाई ने। ओकर जा चेक करा, पैसा आई हो, ठीक है? घर है, के दिन, कई दिन जाए दौड़ दौड़। फिर से जा चेक करा, पैसा आई हो, ठीक है? हम चलते हैं यहाँ। चला हो, जौन ईंटा भेजे है, कौनो किरिया लाए नहीं। अब सुना बात, माल जौन है ना, 40,000 का मेरे अकाउंट में भेज दिया आज। कॉलोनी हमार कहाँ बन के? अरे तो पूरा जौन आवत है, 2 लाख आवत, 40 तोका भेजे के बा, 1 लाख 60 हम आराम से बन जाए। हम अपने लागे सोचते रहे कुछ लगा के बढ़िया बनाए तो वही में ले लेबे तू। नहीं तो अब लड़के बच्चे तोहार होई तो फिर कॉलोनी मिले, अच्छे से बनवाया तब, ठीक है? ना लड़के होई कि ना होई। चलो हो, अब पैसा आज ठीक है? केनाहू से लागल लिया है, देत हवा, हौ, सौ सौ उठे। पैसा देने के पड़े। बड़ी नहीं आवे पगार। बढ़बो न करे तोहार, तो कैसे रहे, चला। हाँ, पैसा आ जाए, ठीक है, भैया सवेरे तक। प्रधान जी है, हाँ। प्रधान जी, उनके खाता में नहीं, अपने, हमारे खाता में। हाँ, ठीक बा, इनके में भेजा हो। आवा। प्रधान बनाए चोर ससुर। ए ससुर प्रधान बनाए, चोरवा नहीं चला ही। इनका पैसे दबाओ, हम अब की बताई धुर के पैसा आओ, पूरा निकाल लेबे। तब की ले ले रहा मान ना, अब की इनका ना देबे 1 रुपये।